जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़े, ना साँवर न गोर बाड़े हो। जैसन सोचले रहनी, जैसन बहुत बढ़िया गावता है यार। रहनी वैसन धनिया अरे, काहे बैठा बे यार? मोर बाड़े। ओलरा बाटई। का भा का सारे का? अरे, के सैंठत गोइठत है? एसे पूछा का भा, का भा का? ए, काका हो, काका। का भा, का भा? अरे, बहुत जोर पिड़वा पिरात बे यार, का बताई काका, वो एकदम लागत है मर गया बा सरवा के। ससुर, तू घूम घूम के नेवता खाबे त पेट गांड के तोहार पिराबे करे। अरे यार काका, कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? अरे पुड़िया में सरवा। पुड़िया में गए रहे? हाँ। तबे ससुर तोहार पिराते बा। ससुर, तू चाप के खाए हो या, बोले उहे चाप के खाए होबे। और का? चाप के ना थोड़ी, उहे 30-40 ठी कचौड़िया खाए रहे सरवा। ससुर, 30-40 ठी? जौन रसगुल्लो 20-25 ठी रहनी सरवा। काका, चवलवा बस इतना ही खाए रहे सरवा, तबो पेटवा बहुत जोर पिरात, का बताई। और जौन उ अगड़म बगड़म छिनाई चौमिनिया चटवा पेल के बनवाई देती ना मौका खाए। और ससुर, सुनबे, वो तो ससुर अपने किहाँ बनवाबे करही। अरे ससुर, तोका तो समझ के खाई लाए रहन, हाँ? हम दहेजवा के लालच में सर खाई ले रहे न तई भे। दहेजवा के लालच में पेल ही लिए खूब दबाई के। कितना ठी खाए रहे हैं? अरे जान ले, उहे चौमिनिया छह सात प्लेट होइ रहन, चटवा उटवा 20 उस खींच दे रहे सरवा। दहेजवा कितना लिखाए रहे? अच्छा, दहेजवा पूछता है। हाँ। दहेजवा उहे 151 रुपया। ससुर, 151 में 1051 का खाना खाए गया। अरे का करी सरवा? ससुर, तोहार गांड मुंह तो पिराबे करे ऐसे। निक निक पाक बात पहले चला गए, पता ही नहीं चला। ससुर, इतना कहा तोहार चावल खाए कम है। अरे हम सोचे थोड़ा भी खाए ले हो गया। ससुर सुना, बराती के हमका लगत कम पड़ गया होए तोहरे वजह से। ना। और का? इतना तो तू खाए रहे। अरे इनका दवाई ववाई कराओ ना। अरे काका, रुका तू पहले हमार बतिया सुना। इनका चला, ए, चला हो। यार, का इनका दवाई ववाई ना हो। दुनिया भर में छिनारी 10 दाईं जाए चुके, काका से कहीं दवाई के दवाई देते हैं। अरे यार काका, बैठा, देवाई देता दवाइया सोइया। माँ गणिया भभाई लागा सबेर बस, बस। तो सारे का करे खाया जब जानत रहा यार काका, का अब झेला अपन गणिया ना भभाई का होए। अरे सबेरवा छिनारी के उबिया गए। खात की नहीं सोचे, हाँ? चला यार, इनकर नखरा, ए, अपन झेले। हम ना, झेला, झेला, झेला। हमका सब जा, जा।